हे डाकू भैया। हाँ? हमरे बप्पा कहूँ देखे हो? हाँ, देखे न हो रे, हम गड़िया मरावत रहे, गड़िया मार लिहन, परा है। जाओ। आज मिल गए ना, तू गड़िया मारे रहा, आज उनके गड़िया में ये पैनवा घुरिया देबे। ई बताओ। हाँ। ई बताओ। हाँ। हमार शादी बियाह हुए नाहीं देत है, अपना लौंडा बन बन घूमत है, और हमार शादी बियाह ना हुए हो। रखा थे हो। आज मिल जाए तो बताई इनके, हम बहुत शिकायत सुनी थे। आज मिल गए सार तो इनके गांड मार लेब ना सार, हमार शादी बियाह हुए दी ना सार, जिंदगी भर ऐसे मैं राखे रही। हो बप्पा, कहो, ई बताओ हमार शादी बियाह हुए कि ना हुए? तू दिन भर ये जंगले जंगले और इधर उधर मजा मारत हो, ये पुरनिया उमर में यहाँ। ई नाहीं देखा था कि जवान लड़का बैठा है, तुम्हें खाली मजा मारे के यहाँ पड़ा है। हैं? काहे का इतना तू ताप बना है? काहे का बना हो? आप ताप का बना है, नहीं बताओ हमें। हाँ। आवत है दुकानी पे, ये चार जने बर देखुआ आवत है, अब सबे बैठ के अंड संड बताए दिए थे कि लड़का तो भैया ठीक ठाक है, बपवा छिनरा है। अरे हाँ, छिनरा नहीं है तो उखड़ लिया तो हम आज इतना यार ताप ना बनो भैया। हम आई हैं तो अपने तब ई बताओ, जंगले जंगले तू गांड मरावत हो? अरे हम कौने कामे से जाई थे, का करे थे? जंगल में ये कौन काम पड़ा है, बताओ हमें। अरे बहुत काम भैया, तोहरे सबके पीछे तो हम मय्यत है। हमरे पीछे नाहीं मरत हो। हाँ। तू मरत हो, लौंडिया बाजी करत हो बस। ये कहा था? ये कहा था? के नाहीं कहा था? पूरे इलाकवा कहा थे कि लौंडिया बाजी तहार बप्पा है। साबित करे बे। हाँ, साबित करा दिया हम। क्यों करिए साबित? साबित करा दिया। हाँ। काल आए ना, चार जने लौट गए हैं मैं। अरे तोहरे से बहुत लौट गए हैं। हाँ, शादी ब्याह ना करबा, मार भी तो अब बस काट बहाइए तू कहाँ? अब देखो, हमार मुंह सनकत जात है बप्पा, और दिमाग ना हमारा खराब हो जात है। क्या करबा तू? हम फिर जाएंगे, जाओ, बस, बस। हाँ। ये गड़िया में तेल दे, मैं क्या बताई दी था। अरे हम अब करबो। खेत बारी बेच देबे। बस वही खेत बारी पे ये धमकी दे रहा था तू। खेत बारी है। हाँ। कमात हम सब जौन है, अपने नानी के यहाँ दिया है, तो हमें पैसा नहीं देता है। तू कटहरवा दी हम। कहाँ से कमाई? तू कटहरवा दी। का खाई? का खाई? तू ही बचपन से खाई है, और तू दिया था को पैसा? हाँ? पैसा का लाड़ लेबो हमार? हाँ, तब लान लेबो हमार खेतवा, भैया, वैसा नहीं लेबो, बगल की हाँ। नहीं, ये बताओ, आज 4 साल से शहर रही तो दिहन तोहे कितना रुपया दिहन? 40,000 दिहन, 50,000 दिहन, सब लौंडियाबाजी में यहाँ तू गंवाइ दियो 40-50 हजार रुपया। तोहे कवन खर्चा लागत है, का बताओ मैं? का आखिर खर्चा लागत है? हमें दिया है को पैसा? हमें नहीं, एक पैसा नहीं दिए, अपने नाने लिया है, हमें नहीं दिए है। देखो बप्पा, हाँ। हमसे ज्यादा टेटाना ना, दाब दिए मिल जाबो, मिल जाबो। हम बेच डालब, अब मैं सारा जमीनिया बेच डालब, सारा जमीनिया। तू बेचो। हाँ। हमहू देखी थे कैसे बेचत है। डाकू भैया लगे जाए तो बता, गाँव। हाँ, जाए तो डाकू भैया लगे हम। जाओ। जाए थे। सारे सुधर जा, नहीं तो दाग देबे, कड़ियम ना देबे कट्टवा, मर जाबो। गोंडई बुढ़ावा नहीं करना है, कमाओ खाओ, ऐसे रहो। देख लियो डाकू भैया, ये समझाए दियो। का समझाए दियो इन्हें। साले सुधर जाओ, नहीं ऐसे गड़ियम ना आए, अहीं सीधे मर जाबो, छे बस, खबर। गड़ियम दिमाग संभाल के रखो।